गेहूं ना काटब हम, घाम गेहूं ना काटब। ओहो, गेहूं ना कटबू तो बैठ के चपबू? हाँ? अरे मोटकुआ, ए मोटकुआ, ससुर बाहर जोड़ हाथ बाम ना, मोबाइल धर, मोबाइल धर। ई का तई? गेहूं सारा झुरात बाटई, तू से मोबाइल ही खोजता है। अरे बाबू, का करी दुपहरिया में? एक काम कर, हंसिया ले, दरेती ले, चल खेत में चल। अरे बाबू, दुपहरिया में अब आए संझवा के चलता। चंठुआ कहाँ, चंठुआ? ओए, ओए, घर में हम चंठुआ के मेहरारू कहाँ गई? चंठुआ के मेहरारू के? अरे भौजी, वो घर में है, घर में। एक काम कर, उनका तक बुलाओ और तई हंसिया ले और चल खेते में। आवा, चल, एक काम कर, हम चलता ही, लियाई का, लियाई का। बाबू, हम तो ना लियाई का, तू जा बुलावा, हमरे बुलाव नहीं है। देखा दादा रहती है, इसे काट दे मुड़वा, ना चुन काट कर। हम चलता ही खेते में और लियाई का दूर मिलेके, ठीक? कहा त है बाबू ना मानिए ने भौजी बा, ये ने तू ही बुलाओ तो ना। अरे हम कारी ना मानिए तो बताए हमका, जाने? ठीक बा, हम चलता ही। अरे, लेके आओ जल्दी। भैया, चंटू भैया, ए भैया। का रे मोटुआ? अरे राजू, सोवत हा, बाबू बोलान चला गेहूं काटे दोनों जन, भौजी कहे चलाए। अरे बे, गेहूं काटे, सरवा घाम लागत बा, गेहूं काटे चले बे। और का, चला आओ, बाबू बोलावत है ना, भौजी के लिए आया। एक काम करा, तू चला, हम तोरे भौजी के लिए क्या होता है यार? हल्दी से आया ना, आज बाबू बड़ी तेज बिगड़े थे, लोग जनता ही है, हल्दी से आया। चल, चल। तो चलिए शुरू करते हैं। संग प्यार में नहीं तोड़ना, हो तेरे संग प्यार में नहीं तोड़ना। अरे कब ले मेकअपवा करबू, चला चलबू की? चुप रहा, काले अब बनी मेकअप करे ना जाब। अच्छा। अरे तो का वो चलता हूँ गेहूं काटे, वही का केहू देखावे चलबू का? का भाव ऐसे चली जाए? जल्दी करा, जल्दी करा, देखा ता वो मोटुआ गा, बाबू गा, सब गए। जा सबके। एक काम करा, जल्दी तैयार हो जाए तब चल जाए, ठीक बा? चलो ठीक बा, बताइए। आफत मचाए, रच का कुछ मेकअप करे में आफत मचाए। देखा सारन के, अबे ई सारन दिखाई नाई परन, ये खेते में देखा इतना काट डाए, लेकिन इन्ने सारन दोनों मिला ना, अबे तक बहुरन नाई। अबे तो वहाँ इनका से एक बताई सारन, खाए खाए खाली बैठी हैं घरे में, घाम लागत बा सारन के, घाम लागत बैठा है घरे में, ससुर घरे में खाना मिले इनका सही के, पागल सारन। बाबू, ए, काट दिया रहा इतना। अब हाँ सारे, अब तार मुर्गी काट डाउ। अरे, इतना बेर का करत रहे? अरे बाबू, अब भैया ये बुलावत रहे, तब देर होई है। अरे, अरे ससुर जान ता बुढ़ाई दाई हम आए खेते में कब्बे से काटा तई, तू सा ससुर वहीं बैठे हाथ, तो सा घाम ज्यादा लागत बा, हाँ? चल कर, कर सारे। करे रे, उनने का करते ना भाई? हम ना जान कहन भैया, तू चला, हमसे आवत है। अरे ससुर, पारिक पारा उबा, हाँ? पारिक पारा उबा, हम पूरा काट डाल, तो तुसे उबा यही, हाँ? अच्छा बाबू, रिच के तू सोता जाए, पानी ले आई क्या? सारे वही चलाया, पानी ना लाओ, करा जानता कब से यही पियास रहा लाग हो बे। हम काहे छा होए, पियास ना काट, लागे। काट, काट, सारे। ये चला ससुर, उनका सारे छोड़ देन। अब उन्होंने से आएंगे 1 घंटा बाद सारे। अरे का हो बताई? काट, काट, जल्दी काट। लेकिन एक सेकंड। टूट गए हम प्यार जता कर। छाता तोका बदे लाए, एक अपनो बदे। घाम लागत इतना तेज, हमका ओढ़ावा। अच्छा। अच्छा, तो ओढ़ाई ले? कोनो ओढ़े चला। हैं। चला, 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 चला। तेज घाम लागत बा घामे में। टूट गए हम प्यार जता कर। करे मोटुए। हाँ बाबू। अरे ससुर, ओन्ने आवत हन, कोई बैठल आए हन। हम्मे का पता काहे ना आवत है, हमरे ख्याल से ना आवत हन का। वो सारे बियाह कई दिन ना, मेहरारू लगे वहीं हला रहे। का जानी सारे काम करत रहा, समझे में ना आवत। मेहरारू लगे बैठा रही है, तो खाना का पाई। हम कहते ही बाबू। हाँ। तब केकरा टक्करो कहीं दवाओगे? अरे दवावे पहले काट सारे। काट दिए बाबू कुल। करे, ई छाता होता किस लगाए के आई है रे? तोहार गलती, तोहार जौने मेहरारू बियाह कराई दिया, काहे बिना छाता के ना जाब, और ओकरे बाद यहाँ देखा दरेती हाथ में ले आई। करे पतोहिए, ई का हुआ? ए बाबू, हे देखा शीशा उषा। अरे ई का हुआ, ई का हुआ? इतना घामे में आई, हमार चेहरा खराब हो जाए, मेकअप करे बदे लाई। ओहो, चेहरा खराब हो गया है। तोहार माई कैसे रही है? वो कबो गेहूं ना काटे जात रही है, उनसे पूछे। नाही, कबो ना गेहूं काटे जात रही है। अरे हरामखोर, एका तू लई आई हो, मेकअप बॉक्स लई आई हो, या गेहूं काटे के बाद मेकअप करे के देखे के बा। ए, एक छाता हटाओ, छाता हटाओ। नाही, हमरा घाम लागत बाटे, हम काटे बाटब ना भाई। ए बाबू, हम तो कहत है इनके खातिर लगवाए डेरा ही। हम तो कहत है एसी लगवाए देई। लगवाए दे ना। डेरा लगवाए देई, एसी लगवाए देई, कूलर लगवाए देई, पंखा लगवाए देई, तो तू आराम से काटा हो लड़के। घरे में लगवाए नाहीं पावत हन, खेते में लगवाए देई। अरे हम काव कही, ये गेहूं काटे के बाटे कि आई हो ये फैशन करे, ये आई हो मेकअप ये दिखावे। आवत रहत गया, ऐसे बाबू के पानी नाहीं ले आई पावत। अच्छा, ये बताओ रे, पानी नाहीं लावे तो का? हाँ, चलाए खाली। कैसे लेके आई? एक हाथे छाता पकड़ा दे, एक हाथे दरेती, कैसे लेके आई? ससुर मेहर बसा होइ गया, तू छाता लेके आई है, पानी नाहीं सोचे, पानी ले चली बाबू, कब से यहीं बाटे नहीं है खेते में। अब हमार गलती है, तू ही तो कहा, ई वहाँ कहे, "अब बियाह ना करब, बियाह ना करब," लेकिन तू करवाई दिए। एक काम करा, चल काटा, काटा तो। ताई, एक धरा, एक धरा ही। नहीं, ले ना भाई। अरे, लाई कटबू, पहले हंसिया ला, हाँ, दरेती ले। इधर, इधर, एक इधर, इधर। हम लखत रहा। यहीं रखा है तो और। ए मोटू, एक काम करा। हाँ बाबू। पियास बहुत लाग बाटे, जानता है, नरई सुखा दे। एक काम करा, तू जा पहले पानी। ए बाबू, अब इतना घाम लागत, छत पे ले जाए। नहीं, छाता नहीं, अब का ओढ़बे? ए मोटू, जा इसे बतासो लेता है, जा, जा। ए भाई, जा पानी लियो, पानी लियो, पानी लियो। ला, ला, ला पकड़ा। अरे सारे, तैं आई है गेहूं काटे के, छाता लेके खड़ा है। अब ये कहे छाता लगाए रहा, तो हम खड़ा ही छाता लगाए के। छाता, छाता पहले कटाओ, कटाओ जल्दी। सारे छाता लेके खड़ा है। हैं? ये क्या हो गया? ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। अरे बेटा ना, तो ई कहाँ रे? अरे, हाँ, वाह भाई, ठीक हुआ। का रे पतोहिए? तैं आई है गेहूं काटे कि आई है मेकअप करे? हमका ई समझाओ। हाँ? तो का करी बुढ़ऊ? हम लिया का या गेहूं काटे, मेकअप वैसे खराब हो जात हमार। हम हरकत रहे हैं। अरे गेहूं ना कटबू तो बैठ के चपबू का? बतावा। आई हो ये मेकअप करई, हाँ, आई हो बराते। बराते घाम इतना लागत, मार मेकअप इतना खराब हो जात है। अच्छा। अरे अपने माई के कह दे तू बियाह न करे होती, बात तो सही है। वही घरे बैठाए रहतिन, वही आराम से रहतू तू। हाँ? तब तो लबलबा के चला गया घरे। अरे हम लियाई आए, पतोह लियाई आए, काम धाम करे बरे कि यहीं आयो मेकअप के, कि यहीं आयो गेहूं काटे। घरे तो ना कहा मम्मी खिए, चला का कोई गेहूं काटे के बाटे। अरे हम समझाए से बता, अबे बतियाई थे, तू अपने बिटिया का समझाए हऊ? बात तो सही है। ये समझाए हऊ, ये करे बरे, ये सौर सिखाए हऊ? का तू समझाऊगा? कौन सौर सिखाई हऊ? तू हमका एक बतावा। हम गेहूं काटब ना बा, चला, चली जाबे घरे। अरे तू सब बतियाबे करबा, चलबा कटवावा। अरे रे बेटा, ना एका समझाओ, ये आई बाटे गेहूं काटे के, आई मेकअप करई। एक काम कर, होई गयो मेकअप, चल कटवा ले, कटवा ले, चली तब जल्दी, घाम लागत बा। इतना करिया ना होई जाबू, खाली 10 रोज काम बाटे, ये करिया ना हो जाए, ओकरे बाद फिर बैठू हुई ऐसे ही। करिया ना हो जाता ही है, जैसे अपने से करिया वैसे सोचता हम हो जाए। गेहूं ना काटब हम, घाम गेहूं ना काट पाऊब। ओहो, गेहूं ना कटबू तो बैठ के चपबू? हाँ, का चपबू? बतावा। तू बाबू ने तोरे कुल गलती है। जब कहे है काऊ ना आओ, अबे रहा बियाह करे, तू अब तो आई है, अबे नई नई दुल्हन है, तू खेते में लियाई चला अब हाँ सारे दरती देखता है ना, वह मुड़वा काट लेब हम। सारे बियाह कब करी बताओ? अरे तब नई नई है, तब ही काटे ले आ गई। अरे नई होई, पुरान होई, गेहूं आहे, गेहूं कटबा ना, दउबा ना, का खात जाबा तू से, हाँ? बात तो सही है। बतावा। तब तो कहे के मनाई के ना कह पाओ, ओकर संती के मनाई कह दिए होता। अरे ससुर कितना बोए यार, जितना बोए यार, उतना मनई दे देबा, तू काउ तू खाबा? हाँ? चला ओकर संती हम काटत है तब। ये देखा बुढ़ऊ, हम गेहूं काटब ना, ज्यादा रोबा जिन। बुढ़ऊ, बुढ़ऊ जिन करा, जल्दी ले ले हंसिया काटा, जानता हूँ, ये मेकअप करी आई, उठो, उठा जल्दी, उठा, जल्दी आओ। उठा, उठबू? आ, यहू मेकअप दे, फर्र फर्र देखत हूँ शीशा। हाँ, चेहरा ना खराब होई। चला जल्दी आवा, एरी आवा, काटा। ना खराब हो, से अपनो करी कने सोचता ना, हमहू करी हो जाए। हे, लच्छा तो पकड़ा, हम काटी। एकदम नरक मचाए दे, गेहूं कटावे आई हैं हमसे। हमार कवन गलती बा? अब काटा, काटा, अब हम का करी? कोई दिन बुढ़ऊ नटेरिया दबाई दे, मर जाए। अरे जाए दे, बाबू हैं, दवा। का बरबरात है रे तुमने? काट। अरे, ई कहत है ना, हम काटी जल्दी जल्दी हम सब काट दे, चली घरे। एक मिला साला कहाँ का पानी लावे, बहू नहीं आ पाए। सारे यहाँ पियास के नाते और जीव जरत बाटे। देखा आशीर्वाद जिन, अरे, काट दिन जो हमारा हथवा। खाए के ना आया, एक थाली खाए चला आया है। अबे पियासा लागो। अच्छा, ई बताओ, सुबह भी आए, काऊ की तू खियाई तू? अरे, हाँ? माठा दुई लोटा पिए तब। हैं? अरे ससुर, दुई लोटा माठा कितनी बेर चले, हाँ? ए, बतावा ले। हमसे तू खाऊ ना पाए है। का करत रहू? 12 बजे आऊ, अभी खाऊ ना आई हूँ। 12 बजे आऊ। हाँ? अकतवात रहा। काटा, काटा, ज्यादा जबान ना चलावा। जबान ना चलावा। मोटुआ ना आई, आई ये पानी लावा। हाँ, मैं गेहूं कटावत है ना। हम अबकी जाब तो अबू न करब कटाऊ। हम चली जाब नैहरे अपने। हाँ, जा, वहीं बैठी रहू, वहीं बैठू। यहीं बैठे के ना मिले। जानता हूँ। का एक रोटी खिया दे, तनका। पतोहिया है, ज्यादा जिन बोल। तो ये आई है काम करके, कटबैदी करी आई है, बताऊँ, बताऊँ। चुप रहा, ना काटब ना, हम चली जाब, समझे कि नहीं? अब जानता हूँ, मेहरारू हूँ, पतोहू हूँ, ना तो मैं गटार गटइया काट दे, जानता हूँ, इतना जो बोलता हूँ। काट तो देता, धक दबा दे, बात वहीं मर जा पाई। पतोहू हूँ, औकात से ज्यादा जिन बोला। चुप रहा, गेहूं कटावे खुद चुप रहा। अब गेहूं काटा, का लबर लबर मचाए हो? लबर लबर मचाए हो। सब पैसा आयो कटवाई के हो। अरे ए चंटुआ, अरे सारे। हे ना दिख गया। ए, पसराई, छाता लेके आई है। अरे चंटुआ, अब आए, अब जिन गुस्सा लगवाओ ना, दर्दी के मैं काट देबा। अरे बाबू, अरे। उठ, उठ सारे उठ। रती बात देखे चला गए, नींद लग गई रही है। ससुर तू ना देखा, ए आपन सोवई, ओकरे बाद गेहूं काटे के बुढ़ऊ दादा, हाँ? तू सब बैठ खाया। के काटे? हम काटब? अरे बुढ़ा, यही तोका से खुदे चाहे कि हम गाय काट लेई, हम बैठा रही घरे, लेकिन तू ही से हला रावा घरे में, हम हरदम काटत रहब ये गेहूं, हाँ? बुढ़ाई गया, बुढ़ाई दे, काटा गेहूं, और का करबा? बैठ के खाबा? वैसे सही पूछे ना बाबू, वैसे तोहन पुरानियन की गेहूं कटाई चाही, हमें सबको सोवे के चाही। अच्छा, तो कहता है सोवे के चाही, हाँ? हम सही यहीं मरी, तू सही घर में सोवा, हाँ? ऐसी कूलर में रहा तू सही। अभी खाना बने, तो हम बीच बीच में पानी ले आउब तो का, तू काटत रहा। इनकर गलती है, इनकर नदिगाड़ू गलती है ये। बताओ तो, रहा नहीं, ये रहा, आफत मचा देन फोन एक फोन। चले आवा, चले आवा। पतोहू तू ज्यादा एक्स्ट्रा जिन बोला, तू एक्स्ट्रा बोले लागा तू। एक्स्ट्रा ना बोलता ही है। तू गेहूं काटे आई हो कि यहीं आई हो कटवाई नहीं करे, हम तो एक बतावा। मोटुआ अब हम इतना भा बाटे है। अब तू बतावा, आई हो काटे गेहूं, लई आई हो मेकअप बॉक्स और लई आई हो छाता, आई हो ये मेकअप करे, आई हो बराते, हाँ? का करी, घाम इतना लागत बाटे, थोड़ी ना आउब हम यहाँ। छाता ना लेके आउब। हमार दिमाग खराब जिन करा, गेहूं काटा, गेहूं काटा। हम जाते घरे, एकदम मूड खराब कर ले हैं हमार। हियाँ आओ। पतोहू हो, तू ज्यादा बोलता हूँ अब। बोलत का ये है? का बोलत है? जाए दे, तू तब आओ काट ले रे। तू जबान लड़ाबू, हमसे जबान लड़ाबू? हाँ? जबान लड़ाबू? एक काम कर। नहीं, हम जबान लड़ावत है तोसे। जिन बोलते हैं ना, काहे के बाबू से लड़ा थी, चल। ए चंटू, एक समझा दे। काट बटम ना क्यों? एक समझा दे, हम कैसे है, कितना खराब है, कितना सही है, एक समझा दे। हम समझाई दे, अब है तोरे सामने रज रोबावे, तब है घर में जाए खाए ना मिली, इनके ना दिगाड़ू को से बुढ़ऊ ना तो खाए ना मिली। आयन गेहूं कटवा हो। तो हऊ, अब गुस्सा जिन लगवावा ना, जिब तार वहाँ काट दिए हम। काट देबा, हम काट देबे। जब तोहार बात बतावा ले, पतोहू के इतना लबाब, इतना जीभ लबलबात बाटे, इतना बोलत हईन, बतावा। का बोलत ही? खाए के चला आया, दो लोटा माठा पी के चला आया, हम का पी के चले आया? इतना पतोहू नाय बोलतिन, कहू पतोहू इतना नाय बोलतिन, बुढ़ऊ के साथे लबर लबर ज्यादा बोलत हऊ, जबान चढ़ावत हऊ तू, हाँ? तबे का कोई थे जे नाय बोला, तू ही तो वैसे सोचत हा, हमहू के ना बोली। तू आई हऊ गेहूं काटे के, आई हऊ लड़ाई करे, हमका एक बतावा तू। लड़ाई नाय करते ही। तब? तब का बचर बचर बोलत हा? अरे हम का जानी कैसे बियाह कराए दीनी, हम समझते ही ना रहे कि ऐसे पतोह मिले हमका। गत रहा मुँह लेके तब तो। तो हेरे गए हैं। अरे हम सोचे हमहू ना जानत रहे, ऐसन घर मिल जाए हमका, बुढ़ऊ मिल जाए। अरे काव करे, खाली ये दो बियाह बाटे, गेहूं काटे के, ओकरे बाद आराम से बैठा हो, लड़ जा तू से। तब तो घरे गए, बड़ी बड़ी बात हाकत रहा है, हमरे नौकर चाकर रहन है। या गेहूं कटावाई हमसे। अरे नौकर चाकर रहन तो का कुल करिए, तू से काव करत जाबा, हाँ? बात तो सही है। तो बताओ। मनाई कल हम गेहूं ना काटब, मुंह घामे में करिया हो जाबे, समझा? ए भाई, हम तो बोलब ना, अगर तोरे सामने बाबू बोलब ना, रात के वह धक कूटे हमका, घरे में लाई जाए। हमका मारा था। ससुर मेहर बसा होइन गया है, तू अब का करबा? सारे गेहूं काटे या याद गया, तू से कटबा, इठी करे तू सब कहा छाता लगावे के हम छाता पकड़े ही। एक हाथ पहले हमरे मुड़ से काट, एक हाथ। घाम लागत बाटे। अरे राम हो। अबे एक काम करा, अगर तोरे घाम लागत होई, तू चली जा नैहरे अपने। बात तो सही है। हाँ, हम चली जाब बहन। अब पापा के लगे फोन करी हम अपने। नहीं, नहीं रे जिंदा, हम छाता लगाए रहा। हम खुदे फोन करके कह दे, "भैया, अपने बिटिया के तू लिया जा।" अगर हमरे खिया रही है, काम करे के परे, हमरे खेती बाड़ी बाटे, हमरे गोरू बछरू हन। काम धाम करे के परे। ई बरे बियाह करे ही, यही बैठ के खाए बरे नाई करे ही। हम बताई साफ बात, अगर तो करे के होए तो करा, ना चली जा नैहरे। ए, देखा घाम लागत बा हमरे, पहले उठा। दे तेरी की, मोटुआ ससुरवा कान कहाँ चला गया, हमरे यही पियास लाग बाटे। इतने तो और कटवाई थी के हैं। बुढ़ऊ मारे ने एकदम नरक मचा दे, दिमाग खा लिया। आपन मोहना देखा ही। हाँ, तो ऐसे तो, ऐसे तोहार बाप। पतोहिया है, तै क्या है कि हमार मुँह ना खुलवावत है, तै बैठ खाबे हैं, ये लग, ये लग, ये लग, तै बैठ खाबे। हाँ? बैठ खियावत हा, माजा सैता कपड़ा लत्ता कुल करता ही हम। अरे हम बैठ खियावत हा, हम कहा तही चार परानी हन, इहिम तू अटक मरी जात हू। कितना काम बा, कितना काम करे के बा तोका बतावा। का करत हा? खटिया बैठे बैठे पावत है, खरी खाई ले तो खाए को लड़त है। ये गेहूं काटे या चला का या तो बताओ तो हमका वो। तो गेहूं काटे आई है, तू सब बैठ के वहीं चब्बा घरे बैठ के खा जाबा, हाँ? अरे ससुर, अगर छाता टूटा बच्चा ना, तो का भाई इतना मार मारी, इतना मार मारी, 100 रुपये की जौन छाता है ना, अगर टूटे तो बताई तो काम। छाता लेके, ये जौन है नहीं, ये छाता लेके आई है, छाता लेके नहीं आई, घाम लागत, छाता लेके नहीं आई। इतना तेज हवा चलत बा, तब लागत बाटे है। छाता लगवाए हाथ गया, उड़ी नहीं जाते। ज्यादा दिक्कत होई, घरे में बैठे है। हाँ? हाँ, घरे में बैठे। और नौकर लगवाई लेना, हम चली जाब अपने नैहरे, समझे कि नहीं? नौकर लगवाई दे, नौकर। तोरे बाबू को हम नौकर लगवाए हैं, पूछ लू। गत रहा, नौकर चाकर रहे हैं। नौकर चाकर का हुआ है? वो जानता हूँ, अपने कुल करत हैं। अब लेकिन अपने बेटी के ना समझाई पाए ना, वही जाऊ बेटी है, वही कुल काम करे के परे, परिवार देखे के परे, पूरा काम देखे के परे। आई हूँ यही लबर लबर जबान चलावत हूँ। जबान चलावत है हम। बताओ तो कई नौकर लगा तब तो वही बहुत बहुत हाकत रहा, हमरे नौकर आए, चाकर आए ना, कुछ करे के ना हो तोरे बेटी के। अरे हाँ, बताओ तो बिना करे न खाबू, खाली मुँह चक्कन करके बैठी रहू, बस एक तार मुँह न कब देखे, हाँ, खाली मुँह चक्कन करके बैठी रहू, शीशा हरदम बराबर देखा। तो का करी, मुँह चक्कन वो हमार देखी ना, थोड़ी ना करियत नहीं है। हाँ, खाली चेहरा बनाए, ए, छाता बंद कर, छाता बंद कर, छाता बंद कर जल्दी। तै तोड़ डाउबे सारे। अरे सरवा, छतवा ओए बंद कर सारे, छाता बंद कर, छाता बंद कर। ना, सब भूजे लाया। छाता बंद कर। सारे छाता तोड़ डाउबे। एक छाता ना लइ आए मिले। घाम लागत बा। अरे सारे नन्हे पकड़वाई दे। हाँ? अरे तेल लगाई। तेल लगावत है, अपने मुड़े का ठोकत, अपने बाबू के मुड़े ठोक दा। जन पगला ना बहुत। ए बाबू ला, तू ठोक ला, तू ठोक ला। अब आए सारे, ये तोरे गड़िया में डाल देबे, काटा। अरे, इतना गर्दा पड़ा तो मुँह पिराई ले आगे। सारे आई या, तू सारे गेहूं काटे आई, आई या, तेल और साबुन लेके आई या। अच्छा तो उड़ाओ तो, हमरे घाम लागत इतना तेज से। पतोहिया है, अब आए हम उड़ाई दे तोर जिभिया, मैं काट देब हम। काट देबा? जिभ काटबा तू हमार? त ये नहीं काटबा? त ज्यादा बोलबे? बोलब ना। त ज्यादा बोलबे? एक काम करे, दोनों जने झगड़ा करे, हम थोड़ से काट दिए आपस में, हम चला जाई। काट दे, काट, हम काट आई। अच्छा, ये बताओ, तोका बियाह करा लेके आए, हाँ? पतोह बनाए के लेके आई है, तू बैठे बरे महारानी, बैठे बरे महारानी। हाँ, बैठे अब और कथा बते आई है। तोहार गेहूं काटे ना आई है। ओहो, हाँ। अगर गेहूं ना कटबू, खाना ना मिले, जानत हू? के ना मिले? कैसे ना मिले? काहे के ना मिले? तो तोरे ई जौन मेकअप वो ना दे, खाना तोरे मेकअप देख कौन ना दे। खाली ये मेकअप कई के एकदम सुंदर बैठ के बनी रहबू, को दे ना खाना। सुंदर काम करबू। सुंदर ना बना, थोड़ी ना कर गई है। इसे तू तो, इसे तार बेटा ना। आ या बड़ा भौजा नकोला ना आई हाथ गई। ओहो, तू ज्यादा गोराई गई हू, तोरे माई ज्यादा गोर रही ना, तू गोर होई गई हू। हाँ, माँ बेइज्जती करावत हूँ, हम तो नहीं कही। तोरन चलते नदी गाड़ू कुल होत बाटे ये, पगला गया एकदम से तू। अब है तोरे ओर से हमका बोला। आजे चल के हमरे नैहर छोड़ा बस। अरे हम रहब नहीं। जिन जा, अब है तोरे ओर से बोला बाबू मरी है, अब बाबू को ओर से बोला तू मरबू। मतलब हमरे ओर से ना रहबा तू, अपने बाबू को ओर से रहबा। अरे हम कहा दी दोनों जने को ओर से। तू मारे हम बोलत नहीं, हम काटत ही आपस। काहे ना बोलत है? क्यों ना काटे दे? अरे तो वह के दाएं के काटे? काटे में बुढ़ऊ काटे जन बचत बचत। अरे ए बेटा, तू सुन, हम आऊ चलते ही आराम से बैठे, चाहो ई ठेहुने से काट जाए, चाहो ई पारा रहाई, चाहो तू दबावा तुसे, चाहो जिन दबावा, हमरे बस के नाई ने, हम चलते खुदे। बैठे रह? तू काटा, गेहूं काटा। देखा यार, पल्लू उड़ी जात बा, पल्लू ना से, एक पल्लू ना संभार पावत है बुढ़ऊ के सामने, खोल के दिखावत है। अरे, ये 5G के जमाना है बाबू, तू तो और परेशान है, कोनो दिक्कत नहीं है। का करी, ऐसे मुंह ढाके रही, ऐसे अरे गिर जाई। नहीं, नहीं, खोले। 5G के जमाना है, सब नहीं, खोल के दिखावा, खोल के दिखावा, खोल दे। खोल दे। शर्म ना आए नहीं बुढ़ऊ के सामने? खोल दे, खोल दे तनी मुड़, बतावा। तोरे कितना शर्म बा, कितना शर्म बा, कितना शर्म बा तोरे जौन अरे हम मेहरारू वही शर्म करब भाई, मेहरारू वही। नहीं, बुढ़ऊ भोग नहीं रहा। काव करी बताओ पतोहू, काव करी? हम का करी बतावा? गेहूं काटा तो मार के, बस। हाँ, हम गेहूं काटी, तू साहब बैठ खा खाली। बनक दे बा खाया। हाँ, दुई रोटी बनाई देता, वही ताव हरता उन्हें। ताव ना हरे। हम जात तू कितना बरे आई हो, खाने की बनोई बरे आई हो, खियावे बरे? बदे ना आई बस। बेटा ना लिया के चला जाए। एक काम कर, एक लिया आज छोड़ जावे करे नैहरे तो। छोड़ जाओ। तू चली जा नैहरे। हमरे बस का ना है, हम रखब तोका, जानता हूँ। अब हम फोन लगाई थे ना तोरे घरे, हम बताए थे भैया, तू अपने बेटी के लिया जा, ई बरे हम शादी के ही। काहे फोन लगाबू? तू कहा फोन लगाबू तू? अरे हम कहा थे कुछ ना करबू, गेहूं ना कटबू, दउबू ना, घरे काम ना करबू, खियबू बनबू ना, का करबू, बैठ का करबू, तू बैठ खाबू खाली। हाँ, खाबे खाली। तोरे अम्मा कबहूँ बैठ खाए रही नहीं, पूछ लू। वो काम धाम नाहीं करत रही, अपने घरे नाहीं काम वाम करत रही। नाहीं, ना काम करत, मैं पापा नौकर लगवा रहा। का जानी क्या सिखाए हैं, तो कल सिखाए के पहुँचाए दे हैं। तू का वो सिखाया अपने बिटियन के जान आई है, पहुँची रहत ही। अरे हमरे बिटियन होती ना, बोले काट धई दे होती, इतना ना काहे पड़ता जितना तोका काहे पड़त बाटई। तब एक महीने ना गाय भराते चली आवत ही, दोसर बिटी बहुत कहत है। अरे आवत हिन तो बनाए ही होतन तब आवत हिन ने। बाबू, बाबू। बहुत बनाया है कि ए, मोटुआ आवत बा पानी लेके, तब लेके तू पिए। ए, चल रे, चल, आओ, चलिए, आओ, चलिए। एक काम करे, एक लिया जा, लिया जा, दिमाग खराब होत। जा, जा, जल्दी जा। आओ, आओ, जल्दी आओ। दिमाग खराब होत। अरे। दिमाग खराब होत बाटे ये, दिमाग खराब करते ये। चल, पतोहिया है, काहे के तई झगड़ा करे आए रहे कि ये गेहूं कटे? ई बताओ, ये झगड़ा करे आए रहे? गेहूं कटे, लेकिन तो सहुरवा नहीं गेहूं कटवावे ला। अच्छा, ये बताओ, तई आई है मेकअप लइके, छाता लइके आई है, अब बोलब ना, और का करब? आरती उतारता है। नहीं, तू रह दिया आरती उतार, हमार हम करिए हो जाए तो वैसे छाता ना लगा रही। हाँ, करिए ना होबू। एक काम कर, तू चली, चल तू। एक तो इतना गोर रहे जब अपने घरे रहे, लेकिन ये कितना करिए हो गई। ओ, बहुत गोर रहू, बहुत गोर रहू। नहीं, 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 तोरी से कोनो एकदम करिए रहे, खाली वही मुँह ना दिखाओ गोर खाली। गोर। ए बेटा, उन्हें के लिया गया, लिया गया। चल, चल। ज्यादा दिमाग चलावे लग, लिया गया। अरे, बियाह का कराए दे, जो झंझट कराए दे। हम सोचे बियाह कराए दे, यानी ओरा हो जाए, लेकिन सारे हमारी खटाई मराई है। ई सारा मोटुआ आवे तो इनका भाई पीट से मार ससुर के। दिमाग खराब करे हैं सारे।